ध्यान से सुना कि नेताजी पेल के आवत हैं स्टेज पर। अरे भोसड़ी, कौन पानी पिया है, हमरे मुत्ती लागत है बार बार। तोहार नाम ही ना ते मुत्तल लाल धरी है। चलबा हमारे गाँव में भाषण देबा, ये गाड़ी आई ना पाए, यही ना ते चली कहीं पैदल आई। हमार एक फोन कर दी ने, साइकिल आ जाए। अरे तू मुतवा का भसड़वा देबा वहीं। अरे चला, जौन पानी पियाए जाना, ओमन कौनो मिले हाथ दे हो। अरे, अरे, रुको यार, चड्ढी पहले बनवे दे। यार, इही नाते तोहार नाम चड्ढी लाल होइए। आ चड्ढी लाल से जमाना और कुछ लाल पे तोहार एनी टाइम चड्ढिए गिरी रहत का बस, नहीं कवन। बन गई, चला। अब है, उ पहुँच गया होए मुत्तन मत ददवा, तो उ सही होई जाए, मुत्तन लाल। रुको यार, चड्ढी गिर जात, मार बार बार तू। तोहार यार चड्ढी लाल नाम चला। यार नेता चड्ढी लाल ऐसे करबे कैसे, भीड़ में पब्लिक जुटई होए, आ दू दू नेता के भाषण दे के है, आ उनहु दे उ पहुँचा होए पहले भाषण दे लगे तब। पहले पहुँचब हम। पहुँचे चला, हाँ, चला, चला। चला। अरे, वह तो मोती ललवा तो स्टेजवा का है, वो कुर्सिये बैठा बाटे, आ ओकर चेलवा उ आई बाटे। हाँ यार, का करी नेताजी? तो कहे ही ना, बताई। चड्ढी संभारत चला, चड्ढी संभारत चला, डोरी ना आई काहे कसवाई लेता जो। चुप रहा, बताई। हाँ। स्टेज जाया, पहले हमरे नाम पुकारा, जोने पहले हम ही ना स्टेज भाषण देई। हाँ, ई बात सही कहे। आपन जवन है, पहिले तोहरे नाम आ जाए, जौन ठीक अपने से पुकार, जौन जल्दी निकल के दूसरे गाँव चला माइकी लीन रहा। माइकी लीन है, चाहे माइकी वहीं ले लिया जाए, माइकी हम तो कहाँ लेके आ रहे हो? वो बैठे हो यार, वो बैठे हुआ। हाँ, बैठा है स्टेजवा पे, हम ही तुम चले हो पहले। पहले चले के बाद हमरे नाम पुकार, जयकारा लगवाया। ए, चड्ढी लाल, हम पुकार के आओ, भड़ाका जाए, तुरंत वो उल्टा सीधा जिन कहा तो चड्ढी जिन संभारी जाएगा, ना चड्ढियों को आवाज ये आई जाए। चला, चला। भैया लोग जे सुनत जाया, जे कम उम्र वाले हो, जे बेकार उम्र वाले हो, ध्यान से सुने, जे अंधा हो, जे बहिरिया हो। अंधा लोग रच के आँखें फाड़ के देखे, आ बहिर लोग रच के आँख, जवन कान पूरा सटाई के सुने। सुनत है ना? ध्यान से सुने कि नेताजी पेल के आवत हैं स्टेज पर। Oh no! सरवा लागत आई, हमें जवन दू चार वोट मिले, उहन मिले। कहा थे स्टेज पेल का आया? सरवा का, कहा जे स्टेज नेताजी पधारा, स्टेज पेल का आवत हैं? रुको सारे, बतावत हई तोका। माताएं और बहनों, ध्यान से सुने, हमरे चेलवा से जवन गलती भा होई, एक क्षमा करे, हम माफी मांगत हई। चेलवा, कहाँ गए रे? भुसड़वा ना देबे? चेलवा? का नेता? नेताजी यार, तू काउ कहत है? काउ? हम कहत हई पब्लिक के काउ कहे तू? कहत है भोसड़वा न देबा, भाई मरबो करे पब्लिक। यार नेताजी, आज तब तो का बोल जाता जब से तू लौटे है बिहार, तब से पता ना का अंड बंड हक्का हाकत है। अब का हम तो सुनते इहुन मार गया बिहार में, तो ऐसे पीट गया रात के, ये मार गया, गड़बड़ हो गया जानते। थोड़ा शांति बना के रखा, हम भाषण संभाल लेते हैं, तो हम तोहरे साथे ही भाषण कौन देखता पहले एक बार मार जयकारा लगवावा। जयकारा? नेता चड्ढी लाल की जय हो। मुर्दाबाद। नेता कवन कहेस मुर्दाबाद? ई कौन है तो मुत्ती ललवा लागत है मैं। ए, कहाई देबे भसड़वा हम देत हई, भीड़ तो बहुत बाटे, पहले ओकर सुनवाई दिया जाए। पुकारा, जोर पुकारा कोई। भोसड़ा जल्दी से दे। फिर क्या है? वैसे कहबा लड़की से कहबा, ऐसे कौनो मेहरारू कहबा तो मार के गिरबो करे। भोसड़ा, भोसड़ा जिन कहा करे। बहुत गलत शब्द चीज है। तब जवन करे करे, वोट मिला आपकी हमाइन जीतब, आपकी हमाइन नेता बनब। जीतबे था भाई। चड्ढी स्टेज पे ना गिरे चाही, नेताजी एकदम ध्यान से सुने। ठीक है, हम तबले चश्मो लगाई, नहीं कि आँख मिलावे लायक ना रह जाए। नेताजी। हाँ। पुकार देत ही, फिर देखा जाए, जवन होए तो देखा जाए। बोला। आगे देखा जाए, आगे संभाल लिया। हमरे बारे में चढ़ाई बढ़ाई के बोले, ओकरे बारे में नहीं। हाँ। अब की ओकर वोट कटे और अब की हम जीतब, चड्ढी लाल नेता जितिया अब की। पावर तो श्रीलंका तक बटवे के है। और श्रीलंका तक, श्रीलंका तक ना अरे भाई, श्रीलंका तक पावर बटवे के है। पावर वाह। हाँ। लखे निचवा वाला पावर जिन दिखाया। ठीक? ठीक बा। भाई और बहनों, ध्यान से सुने, हमरे नेता चड्ढी लाल की बहुत बहुत बधाई देत जाया, इनका जितावत जाया। यही नाते आप सबके गाँव में आई यही भाषण दे। जहाँ जहाँ जेकर जेकर छत बा, वह जवन है छत की जगह जवन आपको झोपड़ी बन जाए भाई लोग। अब पक्का झोपड़ी बन जाए, पक्की झोपड़ी ना देखो भाई, अबकी जमाना में पक्की झोपड़ी बन जाए। ओल्ड से छोड़ के जे जे मोबाइल लीन मौका आइए, कबाड़ मोबाइल मिल जाए। उल्टा ही बोलत है, ठीक बोलता है। ओकरे चेलवा से मऊ करवाई ली क्या, अपन खूब खेतेदारी हमार करता है। अरे भड़ुआ सारे, का बा नेता? कैसे पुकारता है? एको ने तो सरवा में धमकी देता है। का धमकी दे से? एको ने तू देखत नहीं का बोलता है? का बोले? माँ चश्मो तोहरे बोलिए देखत है, उहो अटक गए। अरे बाबा, दूसरा चश्मा खरीदे बगैर नेता ही जीत गए हम। बिल्कुल। चश्मा खरीद देहे। अब चलत ही, भाषण देत ही, अबकी टेंशन जिन ले, अबकी नंबर 1 भाषण देहे। अगर अबकी कोई तो बोले तो स्टेज झगड़ा हो जाए। ठीक है, झगड़ा का, सीधे सूट ना। हाँ, अबकी उल्टा जिन पुकारे। एकदम पक्का। भाई लोगों, हमारे नेता चड्ढी लाल के जानते हैं, भारी से भारी मौत से विजयी बनाया, भारी से भारी। मौत से रे, मार के हमें मार के विजयी बनोगे? यार नेताजी तब का कहा थे? मात्रों से विजयी बनाए। अच्छा, हम तो सोची भारी से भारी मौत से विजयी बनाए और हमारे नेता चड्ढी लाल। फिर तई उल्टा बोले, फिर उल्टा बोले तई। भारी से भारी मात्रों से। हाँ, अबकी सही बोले। विजयी बनाए, एकदम ठीक। एकदम ठीक। नंबर 1 ना? हाँ। बस चलाई दी स्टेज पे। स्टेज पे मारा जिन, नाही कहीं इधर सारे आपसइ लड़ाते हैं तो का वोट सारे जीती हैं। तब का खड़ा बाटा तब? चड्ढिया संभारे रहा, गिरे जिन देहा, बस चड्ढी। नहीं, चड्ढी ना गिरे। हाँ। हमारे नेता चड्ढी लाल की जय हो। एकदम नंबर 1 ना? हाँ। ओ नेतवा सार बहुत ध्यान से लखत बा, हमका लागत, हमका तोका। जरत आई सरवा देख के। जरा ही देगा कि जरिए, जरिए सार। एक ना तोहरे साथे जैसे जानते हैं बेवकूफ चेला मिले बाटी के खातिर। ने? वो चेलो देखा सारे के। अरे, उ सरवा, उनहु के मौका आए। अगर कुछ उल्टा पुल्टा कहेन, पिछवाड़े मारब उनका सीधे गोली। गोली धड़ाक से मारे तुरंत। बस। नेताजी। हाँ? देखा त है कितनी भीड़ बा, करीबन 2 लाख 3 लाख भीड़ बाटे। आप देखे खातिर नेता चड्ढी लाल को इतनी भीड़ दे आई है लइके देखे। लेकिन हमारे इधर 10 ही 15 लड़के दिखाते हैं। 10-15 लड़कियां ना आई हैं, करोड़ों में भीड़ बा। जहाँ जहाँ 10-15 लड़कियां रहत हैं ना, और लड़कियां भगवान स्वरूप होत हैं। सही कहा था। तब हाँ, इन लोगों सुनत जाया, जानते हैं, जे बुढ़ापा होई उनकर तो टांग ऊपर ही बा, ओकर जानत ही, उनकर कौनो उम्मीद रखा जिन, पता लाग वोटा ही देत कि चल बस आई। ना ना? यार। हाँ, नेताजी। अरे पैसा अरे तरही कराए देब यार हम। हमारे नेता बोल रहे हैं, जेकर लड़की पढ़त बा, उनका अनपढ़ बनाई देइहैं, आ जेकर लड़कियां लफंगई करत बा, ओका समझ नंबर 1 गुंडा बनाई देइहैं। नहीं नेताजी? गुंडा बनाई देब रे हम। तो वोट मांगत है कि मार उमर खिलाफ है ताई? खिलाफ ना यही नेताजी यार। तब का बोलत? बस यार, वहाँ नेतवा बैठा बा, टुकुर टुकुर लखत बा। थोड़ा ओका देखत ही, सुनत ही, जौनी उ खुश रहा है। जरते बदवा, हाँ, बदवा जो तोसी भाषण होए तो पिछवाड़ा गोली दाग देब, खत्म कहानी। कहा थे हमार नेताजी, अगर जितउब्या तो जेकर बियाह भा ओका तलाक देवाई देही धड़ाका। बियाह भरब सारा तलाक देवा देब हम। पागल समझे हमें? सारे तो वोट मांगे आई, एक हमारे ऊपर बुराई करे आई है। बुराई न करम नेताजी। तई हट रहे अब, हम अपन अकेले ही भाषण देब। ना। अब जा तई भाग। देख, भसड़वा दे, भसड़वा दे, देख ले रच के। माताएं और बहनों, हम चड्ढी लाल नेता बता बोल रहे हैं, सही बोले ना? बिल्कुल, बिल्कुल, नंबर 1। तब की माता जी हमका वोट दी है, मुत्ती लाल वोट जिन दी है वोट। नहीं पता लाग गवा वोट ले मुत्ती कह दे ऊपर। अरे हम आई चड्ढी लाल, गांड ढाक देब चड्ढी लाल पकड़ के। अबे बा, मूत ललवा बे बैठा बा। हाँ, तो माताएं बहनों, हम नेता चड्ढी लाल बोल रहे हैं, ध्यान से हमारी बात सुनिए, अब की हमको वोट में जिताइए। हमारे नेता का जितावा, जानते हैं? हाँ। यही बात है, जेकर मनसेधू अच्छा ढंग से काम करत बा, ओकर जवन भिखारी बनाई देई है, जानते हैं? हमारे नेता के जियावा। ते निकल, निकल, आज स्टेज पर उतर, अब की मुत्ती लालू लागत है, फिर वोट घुमा दे अब की। सरवा। आवा रही सारे, तोसी बढ़िया तोर चेलवा ठीक रहन। हमार तई बुराई करत है, उ बुराई नाहीं करत रहन। आवत है। भोसड़ी का बोले, हमार बुराई करबे, हट। अरे नाहीं, बुराई नाहीं करते। अरे भाई बहनों, हमें और दा, तो अगर तोरे खिया साइकिल पहुँचाई देब। माताएं बहनों, हमका और दा, साइकिल दवाई के चक्का निकलवाई देब। फार्चूनर खरीद देब। ऑडी निकलवा देब ना वो मॉडल के। अरे सर, एको चड्ढी बिना मर जाए, देखो, मुत्ते खातिर मर जाए सरवा, नहीं तो जा सारे तो धनव लड़ाई करत है। मार वाला जौन है सरवा मंतरिया ने, हाँ। तो सरवा मुत्ते से कभो खलियावे ना कर, जना जना तो खेतवा ही भर दे सरवा एकदम। अरे गाँव वाले हमार बतिया सुन ला, कान बंद करके आँख मूंद के, जेकरे घरे ट्रैक्टर होए, ओकर ट्रैक्टर बेच के साइकिल देवाई दे। का बोले? जौन बोले चाही। साइकिल देवाई, बाकी पैसे गाड़ी में डाल लेबे। चप्पले कहीं में आरब सारे लगा दुनो नेता के जवान ऐसे ऐसे चोकरा था भैंसियन की नाईं। तो सारे अपने चेलो गरियावते भड़गू सारे, एकदम सारे तो एकदम नेता नाहीं सरवा भड़गुआ नीच है सारे। अब हम बोलत है, दे। हाँ, तो माताएं बहनों, ये लंठ है नेता। नेता ये बहुत लंठ है, इनको दिमाग उमाग नहीं है रच्चो। गर्दुल्ला, भोसड़ी वाले। तोका गाड़ी प लात मार सारे, हम भगाब स्टेज पर से। भाग सारे, भाग। जानते हैं, गरियावत है, पब्लिकियन बहुत क्रोध है। अब एका समझ बचे के रास्ता हेर, हम संभार देई दुनू जने का। भाग, भाग रे। जानते हैं? भाग से उधर से भाग, दुनू जने संभार देब हम ना। भैया लोगो, जवन गलती होई, हमका से कहे, जानते हैं, जिन माफ करे। भैया लोगो, जवन गलती होई, ओका हमका से जानते हैं, कुल मिलाई के क्षमा कइ दे है।